अब प्रचार प्रसार करवाए हम ना जाए पाइब। अरे बाप रे, इतना बड़ा धोखा तू दइ दिहो खदेरू। हाँ, अरे पटीदारी के भया है ललनवा, प्रधानी लड़ब उनके समनवा। ठीक है। के खेत बेचत है? सुखा 2 बीघा है, तो ले ना लेते हो। अरे हम कइ वही लिए काम वाम, ठीक है, गन्ना वन्ना बोए के निकाल लिया जाए। रुपयवा कितना मांगत ही? 10 लाख? तो कौन दिक्कत है, दइ दो थोरे थोर कइ के। अरे 5-6 लाख अपने पास है, ये है, 3-4 लाख घटत है। का भौजाई? ठीक है भैया, अच्छा ठीक है, रखित है, बाद में फिर फोन कइके हम बात करित है। ठीक है। खेत वेत खरीदे के बात होत है। हाँ भैया, वो सुखा बेचत है ना। हाँ। तो वह कहत रहन कि खरीद ली। रहि जा, अब खेते खरीदे लायक। तो मने का भवा, देखत हो हमरे कितना कम खेत वोत है। अरे दादा, खेतवे तो कम है भैया, दबाए के रुपयवा कमात ना है सऊदी में यहाँ। अब रुपयवा तो कमाते हैं, कुल जनते हो तोहरे लोग। हाँ, तो वही बात है, हम कहत रहन ना। हाँ। आजकल खेते में यहाँ फायदा नाहीं है। मने सबके गन्ना वन्ना बोवत हिन बिना फायदा के। बोवत है, लेकिन गन्ना में यहाँ दिन रात मरे के परी। हम तो कहत रहन ना। हाँ। प्रधानी लड़ो, प्रधानी। प्रधानी लड़ी? हाँ। मने हमरे आदमी घरे हइये नाहीं, हम अकेले का कइ लेबे? तोहार आदमी ना आए है ना, दूसरे का आदमी तो है। तो हमें दूसरे से कौन फायदा है भैया? हम कहित है कि अन्हेरे जोरे जहाँ काम लागी हम लइके चलब, प्रचार प्रसार करवाए, तू खाली हाँ हाँ तो भरो। सही कहत हो। सही कहित है, वह दे तोहरे पटीदार बाबूलाल। उनके जान लो कि लहसुन गाड़े के जमीन नाई है, लेकिन पता नाई के बताई दिया है। हाँ। प्रधानी लड़े खरती उतावला भवा है, जवन कमाई कुल रखे हैं जोर बटोर के। हाँ। सब ही प्रधानी में झोंक दे हैं। और तू परेशान ना हो, तू तो जीती हो भाई। जीती, हाँ? हाँ। मने अभी लड़े नाई, जीत गए न? पैसा है तोहरे हाथ में, जेकरे हाथ में पैसा रहत है, उन्हीं प्रधानी जीतत है। तो भैया उनसे पूछे के परी, एक बार पूछ ली। तो फोन करके पता कर लो, तब बताओ हमें। चलो ठीक है, अब चली था घरे, तब फोन करके पूछी था, तब तुमका बताई बा। ठीक है, ठीक। हाँ, ठीक है। कम से कम दुइ हाथ के तो इन्हें हम काटिन लियब। हाँ, इतने से काट दियब। का हो बाबूलाल? बढ़िया खदेरू भाई, का हाल? ठीक है, ये बगिया देखा है ना बाबू, तो तू तरवा का करत हो? एका हम बनवावे खरती छोड़े हन, चोरा के ले जा रहे हो का हो? ना खदेरू भाई, एक ठो बात बताई। हाँ, बताओ। जैसे जानत हो भाई, हम बैंड बाजा बजाइत। मने मन कहे वाली बात है, गाँव के बात तो हम जानी ना पइबे, तू का करत हो? तो वो हम FM mic ले आए ना बाबू। हाँ। तो जब कहूँ नाचो गाओ ना, हाँ। वैसे नाचत नाचत पैसा वैसा लिए कहूँ अंदरवा चला जाओ, तो साला माइक क्या छोड़ देत है। अच्छा। तो ये सोचे थे कि ऐसे दुइ हाथ के काट के बाबू लिहा जाए, तो वही के एंटीना में तब जोड़ देती, से उचास हो जात ना, तो अंदरवा तक कैच करत। ज्यादा दिमाग ना लगाओ बाबूलाल, ठीक है? और कहो, हाँ। सुने में आवे तू प्रधानी लड़त हो, दूसरे बगिया में यहाँ आज दोपहरिया में तू छहात हो, और तू का के चढ़ाई दिया कि तू प्रधानी लड़े जात हो, मने एक्को वोट पइबो करबो? ओ हो, अबही तुहका हमार नेटवर्क पता ना है खदेरू भाई। कवन तहार नेटवर्क है बाबू, तनी बताऊ तो हमहू जान जाइत हो, पता तो नाई है। नाई पता है? हाँ। हम बजाइत है बैंड बाजा। अच्छा। अब 15 किलोमीटर इर्द गिर्द में यहाँ दूसर बैंड बाजा आवत नाई है। हमार मौजा कई किलोमीटर में है, आपन बताओ? 3 किलोमीटर। हाँ, हाँ। अब 3 किलोमीटर में हम 1 रुपया ना लेब हो। ठीक है, हाँ, वोट हमें के ना दी। मने बरही छठी मैया फ्री में बजाई देबो। फ्री में बजाई देब बाबू। और कहो मरनी करनी? मरनी करनी में के बैंड बाजा बजवावत है यार। ना, जैसे बूढ़ पुरनिया आदमी मर जात हैं, तो बजवावत हैं बहुत जने। तो बजाए बनहु मैं यहाँ फ्री में। बजाई देबो। फ्री में बजाए बाबू। बहुत बड़ा दिमाग ते लगाइस बाबू ललवा, हमें लागत है प्रधानी ते जीत जाबे। बिल्कुल जीत जाब। हमरे लहसुन गाड़े खाली जमीन ये तो ना है हो। अरे रुपया बहुत है बाबू। कितना रखे? वही 5-6 लाख रुपया बाबू। अरे बाप रे बाप, 5-6 लाख रुपया तो जमा किया हो बाबू? ऐसे जमा किया है? हाँ। जब सड़िया उड़िया पहनी थे ना, अब कमरिया ऐसे ऐसे डोलत है तो रुपयवा बरसत है बाबू। बौछार होइ जात है। और का? तब्बे तो हम कहे कि तू बार काहे नाई कटावत हो बाबू, बार यही खत्ती नाई कटावत हो कि साड़ी पहिर के नाचे के परत है हुआँ। बिल्कुल यार। तो कहे के मतलब भाई गउँवा में नाई नाचत रहे हो, हाँ। बाहर बाहर नाचत रहे हो, अब गउँवा में यह लौंडा नाच करबो का? जौने भौजाई के दिन नकचान होई, हाँ। कसम से बताई था, उनके घोड़वा पर आई पर बैसे बाबू। कहि दिया भौजाई, वोट हमहीं के मिले के चाही, तोहरो मिले और जौन पैदा होए वाला है, उहू कोटवा मिले। अरे तुरंते कहाँ वोट के बन जाई हो? कहे मतलब ओकरे घर के पूरा वोट तुमका चाही। अरे यार, घर के उनके पूरा मिले, उ लड़कवा 18 साल का होई, तब तक हम प्रधानी अब लड़ब बंद करब हो। नाही, बात तो बहुत बढ़िया है बाबू। वैसे हम कहत रहे ना कि तू प्रधनिया जीत ना पइबो बाबू, हम खुशबू प्रधान के तरफ से नहीं, तोहरे पटीदार। हाँ। लड़इ जात ही बाबू। प्रधानी लड़ जाए। अरे, जैसे सुनिन ही कि तू लड़त हो, हाँ, तैसे उन्हों तैयार होइ गई फट से। अब उन्हें रोक ना पाई केउ भाई। देखो, उनके आदमी सऊदी कमात है, सऊदी। एक बात बताई दी, हाँ। खजूर भाई, छिनरई वाला बात तो हमसे करो ना भाई। तू नंबर एक छिनरा हो, गांव भरे में बदनाम हो, ठीक है? चलो, अब चलो, चलो भैया, हमारे बगिया से तू निकरो। अरे वायरलेस तरवा काट ले दे बाबू। नाही बाबू, जाओ तू आपन दूसर काम करो, तू अब छिनरई उनरई बात कहि दिहो। हो देखो दादा, इतना हम बढ़िया आदमी है ना, आज तक केहू कहीं गलत निगाह नाहीं देखेन, हमें छिनरा बनाए दिस। आए गए कहूँ छहाए बाबूलाल ना हमरे बगिया में यहाँ, तो हमसे बुरा केउ होई ना, ठीक है? कहो भौजाई। का हो भैया? ये बताओ, तू कौन कर्म करे जात ही भाई? कौन कर्म हम करे जाइत है? प्रधानी लड़े जात ही, हम सुनेन है। तब तोहार मूड़ का पिरात है उम्मे? हमार कौन मूड़ पिरात है? हाँ, पैसा हमार लागी, खर्च हम करब, दौड़ब धूपब हम, तो तुमका कौन दिक्कत है? भाई, हमें दिक्कत ये है कि हम लड़त रहे, तू का करे लड़त हो? अच्छा, तोहरे लहसुन गाड़े के खेत नाई है, तो तू लड़ सकत हो, हम नहीं लड़ सकित है? हमार आदमी तो सऊदी है। ओह, तोहार आदमी सऊदी है भौजाई, हमरे लहसुन गाड़े के जमीनिये तो नाई है। रुपया बहुत रखे हन भौजाई, 5-6 लाख रुपया हमरे बैंक में यहाँ जमा है। तो हमें तू का बतावे आए हो? का बतावे आए हैं? हाँ। बतावे ई आए हैं कि प्रधानी तू ना लड़ो। काहे ना लड़ी? प्रधानी हम लड़ी थे भाई। तो लड़त हो? हाँ। तो तू लड़ो आपन, हम तुका रोक गए? अरे भाई, जब दोनों जने पटीदारे होई और लड़ जाबो तू, हमहू लड़ जाब भाई, तो कौन मेर काम ठिकाई? काम ठिकाई, तू लड़ो आपन, हम लड़ी था आपन, कोनो दिक्कत तो ना है। जितबो ना भौजाई। अरे चलो, बाहर चलो, नहीं जीतब। तू कोनो हमार किस्मत लिखे हो का? एहसान ना भूलो भौजाई। कौन एहसान तुहार ना भूली? कौन एहसान? हाँ। तोहरे बियाहे में यहाँ बैंड बाजा बजावत गहमड़ गहमड़ तोहरे नैहरे तक गए ना। हाँ। अच्छा, तू ही बैंड बाजा लेके गए रहे हो? और का? आज तक तो हम जानी नहीं पाए। हमार सहेली इतना हमार बेइज्जती कइ दी कि का बताई दी। कितना बेइज्जती कइ दी भाई? अरे बजावत रहो, फिर बंद होइ जा रहा, फिर बजा रहो, फिर बंद होइ जात रहा। देखो भौजाई, हम तन मन धन लगाए बैंड बाजा बजाए ना, वो अलग बात है भाई। देखो हारन के कॉइल उड़ गवा तो वका बनावे में टाइम लागत है ना। अच्छा, यही से तोहार भैया आज तक हमें नहीं बताएन कि केकर लइके गए रहन, बहुत आई पूछे। हाँ। हाँ, लेकिन बताएन नहीं, घर ही में रहा। तो एहसान ना भूलो भाई। और ओकरे बाद में सबके हियाँ जानत हू, हाँ। रात में बजाए के बाद सुबेरे पसलारा तनी भर बजाए के टीपू, ओकरे बाद चल देत रहन रुपया गिनाए। भैया, सुनो, हाँ। पूरी बात हमार पहले सुनो। हाँ। टीपू बजाए के चल देत रहन। हाँ, हाँ। और तोहरे बियाहे में हाँ, तोका हुआं से विदा कराए लिहन है, ओकरे बाद फिर टीपू टीपू बजावत हियाँ तक लेके आयन घर तक भाई, और 1 रुपया नाहीं लिहन है। वो देखो, वो अलग बात होइगा और राजनीतिक अलग बात होइगा, ठीक है? कैसे अलग होइगा? वो कुल हम नाहीं देखे था, के ले गरा, के नाहीं ले गरा, वो शादी ब्याह के बात रहा, ओकर कुल हम नाहीं जानी था, ठीक है? प्रधानी लड़बो? हाँ, लड़ब प्रधानी। तो बाबूलाल का अब चाहे घर घर ऐसे बैंड बाजा फ्री में बजावे पड़े, छगड़ी बच्चा दी तो बाबूलाल ऐसे बैंड बाजा बजइहैं। तो जाओ बजाओ, हम रोकी था? हाँ, फ्री में बजाई बाबू, वोट ना जाओ, अरे जाओ, देखी था, नाहीं पाई था वोट। अरे हम कही थे भैंस बच्चा दी तो बाबूलाल साड़ी पहन के हुआँ उनके यहाँ बिना उनके कहे, बिना बताए गांव भर में से बाबूलाल चलिहैं, पता कइ लेहैं, ओकरे बाद साड़ी पहन के पहुंच जाओ, टीपू टीपू बजाए, ओकरे बाद में यहाँ वोट मांग के चलाए। तू प्रधानी न लड़ो, प्रधानी लायक ना है। हम लड़ब प्रधानी, लड़ब भाई, हाँ, ठीक है? जा अपने रास्ते। ठीक है, लड़ो, तू देखा जाए। लड़ब तो। आए है, बताए है ये वो बैंड बाजा बजाए के वोट ले ली है। जाओ, जाओ, देखित है। आओ, फट दे आओ। बजाई? बजाओ, हिसाब किताब से बजाओ, ज्यादा गुहार ना होए ना, लड़के उड़के सोत हैं तो चौंक जाए लड़कवा, ठीक है भाई, छोट है तो। ठीक, ठीक। ठीक है। अरे खेलहि कूदे हो तुहर ढुनमुन ललनवा, चुम्मा लिहे हो तुहर ढुनमुन ललनवा, हगहि मुतहि हो तुहर ढुनमुन ललनवा। अरे भाई, ये हाँ। काकी बुलाओ, काकी का, काकी बुलाओ। हाँ, काकी। काकी, ओ काकी। अरे काकी, सोठौरा उठौरा बनावे में बाझी हुई है। अरे बुलाओ, बुला खाओ तो। का हो भैया, हल्ला की है हम? सबसे पहले काकी एक बात बताई। का? पैसा तो मांगम ना भाई, न्यौछावर में है, लेकिन पहले मिठाई खवा के पानी पिया दियो। कौने चीज की मिठाई? का भवा, लड़का की बिटिया? क्या के? पता ही है तो, कल यहाँ लेके गए रहा एम्बुलेंस। दहिजरी पूत नहीं का, तबियत नहीं सही रहा, पेट पिरात रहा, हॉस्पिटल लेके गया रहा। अरे झूठे ना कहो काकी, हम बिना नाचे जाब ना, तू बजाओ यार। हाँ। बजाओ, बजाओ। ठीक, ठीक। अरे दुआरा पे बाजई बधइया। सबका दिमाग सठियाइ गा है का? का बे काकी? हमरे पोता के तबीयत नाहीं सही रहा, दवाई के लाई गए रहे हैं। झूठ तो नाहीं बोलत ही, नाहीं लड़को पैदा भई मिठाई बोलित है भैया। बिल, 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 बिल। का भई काकी? बिलार ही? बिलरिया बच्चा दी है। काकी के बिलार बच्चा देहिस, नाचो, नाचो, नाचो। अरे, रुक जाओ। काकी देखो, बरैहा तो ठनबे करी भाई, अब चाहे पतोहिया के लड़कवा होए, चाहे बिलरिया के होए, घर में तोहरे तो परा है ना, समझी? हाँ, हाँ, इंजड़िया खाए लिहो, खाए तब जायो। देखो काकी, हम इजड़ी ना खाए पाइब, ओके दूध कम रही, तोहरन घरा पर बनाए लियो खाए। और काकी देखो, वोट हमहीं चाही, प्रधानी हाँ भैया, तुहिन का वोटवा दिया जाए, लेकिन अभी लइका का ना है भाजन, तोरा सब नाचे डारत हो। अरे काकी, ई जानत ना है, ये का काहे लेके आए बाल्टिया? काहे लाए हो? बैंड बजवा बजावत रहन परसों यहाँ। बस वो, ई बहुत मुरहा है, इसे सोझे मार दी डंडो, वो फूट गवा। ओकरे बाद भाई बैटरी डिस्चार्ज रहा। तब दयान है बैंड बाजा बने खरती हो बैटरी चार्जिंग पे यहाँ। और अगर भवा हो लड़का बच्चा तो वहीं बताए दियो, हम कूट के रतिया दिना नाचा। अरे नाहीं भैया, जब होई तब बताई देब। हाँ, एक्स्ट्रा बैटरी वैटरी मंगवा ले जाए तीन चार। हाँ, ठीक है। अब पतोहिया क वोटवा? पतोहिया वोटवा तुहिन का मिली। घर भरन के वोट हमें चाहिए। हाँ, हाँ, सबका मिली दादा, अब हाँ, और चाहे जवन चीज ठनी काकी, अगर भैंस तोहार बच्चा दी तब वो बताए बाबू। जाओ भैया, जाओ, ठीक है, जाओ। वोटवा मिली तुहें बस। अरे भाई, छगड़ी मुर्गी सब बच्चा दिया, हमरे सब सबे बच्चा दे तो सबके बाजी में नचबा। सबके बाजी में नाचब हम। मुर्गी अंडा अब भाई, तो नाचत है। जैसे देखो, पूरा सेट रहा ना काकी बैंड बाजा के, तो ये ले खाली हम ओढ़नी लेके चला आए। अब पूरा जब सेट हमार सही हो जाई और लड़का जैसे पैदा होए, खट दे बताओ, साड़ी वाड़ी पहन के नाचब, गौवा में हाँ, नाची तब नाचो, ठीक है। ठीक है? तो वोट पक्का? पक्का है, पक्का। हाँ, तो ठीक है, नमस्ते काकी। नमस्ते, जाओ। हाँ। नमस्ते काकी। नमस्ते भैया। इनके दहिजरू पूत का ई मजाल है, हमार वोट कटिहैं, ना तो मुछिंद कइ दिया दहिजरू पूत का। हे भौजाई, कहाँ भागी जात हो? जात रहन मंथरा काकी खिया भैया। अरे बाबू ललवा जौन है, घर घर जाए के नाचत गावत है, बजावत है बैंजो, और वोट काटत है हमार। लियो, जवन उ सार कहत रहा, वही बात निकरा, कहत रहा कि देखो खदेरू भाई, इलेक्शन तो हम चुटकी में जीत लेब, चुटकी में। हम कहें कौने बल पा का बैंड बाजा बजाए का? बताओ भैया, नाचे कूदे वाले प्रधानी लड़त हैं, अभी बताई दो कुछ कह पइहैं काम, वो तो अपने नाचे गाँव में बिजी रहिहैं। देखो भौजाई, बात ऐसा है कि नाचे कूदे वाले तो सांसद और विधायक बन जात हैं, तो वो प्रधानी कौन चीज हुए भाई? जीत सकत हो का, हल्का में ना लिहो। अरे तो देखित है हमरे आगे वो जीतत है कैसे। तो मंथरा काकी खिया जात हो? हाँ, जाइत है, उन्हें बताए, उनके खिया सुना न बिलार बच्चा दे रही, वही नाचत गावत रहा। जाओ, जाओ, देख लो भाई, वोट कटे के नाहीं चाहिए एक्को। हाँ। बाकी हम मेहनत किहन तोहरे तरफ से, तू टेंशन ना लिहो। हे भैया, गाँव वाँव में जाए का तनी मंगवाए दियो वोटवा। अरे तू परेशान ना हो, अब हम तोहरे तरफ से। ए, का पटीदार आवत है, देखो। हमार पटीदार आवे दो, आवे दो, ये प्रधानी लड़ी है, अब देखो इनके समन में नाचित है। चलो। चलो। हाँ, अरे पटीदारी के भया है ललनवा, प्रधानी लड़ब उनके समनवा। ए, हरियर, सुनो, हरियर। पटीदारी अरे, तोरे बड़ा नाचे का आवत है, सुनो पहले। का? तू हमरे अरिया बगलिया काव नाचत हो? हमार मन भाई, तोहार जमीन होए। तो हमार जमीन ना हो, लेकिन नाचो गाओ ना, ठीक है? ये नचनी। हमार मन, हम नाची गाई, कुछू करी लोटी, तुसे का मतलब? चाहे जितना नाचो, ठीक है, वोट ना ले पैबो, बस ना ले पैबो। हाँ, ठीक है, कौनो दिक्कत ना है भाई। कौनो दिक्कत ना है। हम बताई दी था, केहू घरे जाकर नाचा गावा ना करो, का समझ ली हो? काहे? काहे वैसे? ऐसे? हाँ। अब तुका डर है भाई कि हम कहूँ हार ना जाई। हमें डर ना है, हमरे ओर से सब है। कोई ना है तोहरे ओर से। अरे चलो देखा। बाबूलाल के जान ले, फिजा बना है, फिजा। अरे वो खाली बैंड बाजो बजाई दिया था और नाच दिया था बस। हाँ, तो तोहरे ढंग में तुम जाओ नाचो। का हमरे ढंग ना है नाचे का? तो जाओ नाचो। जाओ नाचो, नाच। नाच पैबो? तोहरे कसम नचनिया ना आए है। हाँ, नाचे के ढंग है ना है, आंगन में टेढ़। अरे चलाओ। अरे चलो भैया, और चलो। हाँ, वैसा हम नाच सत्यारन के खिया जाए थे, नाचे आए थे। हमार मन कहे नाचा। गाँव में जाओ ना, बस बताई दी। हम नाचब, गाइब, अपने दोरो में नाचब, प्रधान। धई देबे का झापड़। के का, हमें? हाँ, तू वह हम चाहे तो तू हमें मार दो जाके, तोहरे पर हम केस कइ दी भाई, पर खट देबे प्रधानी लड़ही ना पाइबो। लड़ही ना पाइबो, यह तो सोच रही था ना, तब पाए जाते तू। जाओ, जाओ, जाओ। जाओ, जाओ। जाओ। पटीदार के भया है ललनवा। नहीं दिया बब्बा इसे। हाँ। काहे तू ही एक घर हमार पटीदार ही हो, नौ घर पटीदार है, ठीक है? अरे पटीदार के भया है ललनवा, प्रधानी लड़ब उनके समनवा। हे काकी। का है बहनी? ई कहित है हम, बाबूलाल तोहरे घरे आई, नाच गाई दीन तो वोट नहीं मिली, हमरे गावे नाचे ना आवत है। काहे ना आवत है बहनी, सुनाई दे तू। तो सुनाई दे तो वोट हमें चाहिए, का समझ हाँ, हाँ, तोहिन कह देबो, सुना। लियो सुनो सोहर। सुना। भुअर भुअर बाल हो होरिलवा के, अरे होरिला के मम्मी है महलों की रानी, पापा हवै रंगबाज होरिलवा के। ना आवत हमरे गाँव के? हाँ बहनी, नीक तो गाय लेथू, लेकिन ताल नाई बैठा था, बाबूलाल है, ताल नाई बैठा है पा। अरे बाबूलाल रोजे गावत है। हाँ। तनी भर नाच के दिखाई दे बहनी। जब तोहरे नतिया होई ना, तो ऐसे हम नाचब गाइब। बाबूलाल नचिहैं, केउ ना देखी। अगर हम नाचब ना, तो पूरा गौवा देखी और इतना भीड़ लाग रही तोहरे घर ना कि का बताई दी। हे बहनी, तनी भर नाच दे, हमरो जियरा जुड़ाई जाए, तनी भर देख ली। तो अबहीं काव काकी नाच दी? अरे होए दियो तब नाच दिया, अब तोहरे बिना कहे से हम नाच दिया बाई तनी भर देख ली, नाच दे। वह लियो, आ वे बाल्टी लइके चलत है ना। बाबू बाल्टी बजाए बजाए जौन गजब के नाचत रहत हो, तनी भर कही थे। अब हम तोहरे यहाँ डीजे लाई, डीजे लइके। डीजे के नाच के दिखाई दो तब जाने। ठीक है काकी, इतना कहत ही तो नाची दीत है। हाँ, नाचो बढ़िया, ता नचिया देख लेब। धीरे धीरे कमर पिराने, कोठरिया ननदौली पौ, कोठरिया ननदौली पौ हो। अब ठीक है काकी, इतना नाच दियन है, अब जहिया होई जाई तोहार नाती, वही दिन ढेर कुल्ले नाचब गाइब, ठीक है? बहनी, ठीक है, बड़ा गजब के नाचत ही। हाँ, अब जाए थे और गाँव में जाए ठीक है, जाओ। यहीं बिजी रहा तो टाइम खत्म हो जाए। ठीक है, जाओ। ठीक है? हाँ। आशीर्वाद दियो काकी, हाँ, खुश रहा बहनी, खुश रहा। हम जीत जाई, ठीक है? हाँ, हाँ, जीत जाओ, वोटवा तोहिन का मिली। पूरा घर भरे क वोट हमें चाहिए। हाँ, ठीक है। ठीक है। खदेरू भाई, नमस्कार। नमस्कार बाबूलाल, का हाल चाल है? हाल चाल बढ़िया है बाबू। देखो, वही दिन भगाए दियो रहा यार, लेकिन हम बेहाई आए हैं, हमार भाई काम है, हम आए बाबू। हमरे कहे मतलब ये है भाई कि जैसे तू पटीदार के लंगिया से हमरे दौड़त है बाबू, कहाँ मिलत है तू का हो? असल में यहाँ बोल के बराबरी तू ना कइ पइबो बाबू। काहे ना कइ पाई भाई? का झूठे मुँह के फाल खोई बाबू, होई ना पाई तुमसे हो। काहे ना हो पाई हो? अब जैसे कहे मतलब वह खर्चा पानी दियत है हमें। बस। तब जेके आदमी खाए पाई, जेके गाई। तो एक बात बताई भैया, रुपया कमी ना है बाबू, 4-5 लाख रुपया जानो तो बैंक में हमरे जमा। अरे ओका तो हम जानते हैं। या ले इतना खर्चा पकड़ो। ई डेली के 500 रही? बाबू बिल्कुल यार। अच्छा, अच्छा। रुपया कमी ना आए है बाबूलाल के, ठीक है? प्रधानी पक्का तू जीता हो बाबू, जीता हो, ओमन दोई राय ना आए है, उनके बस की बात ना है, तू का प्रधानी हराए पइहैं हो। तब वह चीज यार, और आज से तहार प्रचार प्रसार चालू। बिल्कुल। चालू। हाँ, तो करो। असल में यहाँ उनके 50 वोट हम बनाए दिहन ना। हाँ, कैंसिल करवाए दो सब। कैंसिल? कि पैसा ना बढ़ाइन कहूँ। हाँ। हाँ, तो कैंसिल है, कैंसिल समझो। अरे यार, वो तुका अगर 1000 दे हैं, तो बाबूलाल 2000 दे। तो तोहरे तरफ से रहा बाबू। हाँ, तो तू जौन उनके लंग करवाए हो वोट, हाँ। वका जाके उनसे सबसे बताए दो कि वो कहा थी कि जीते के बाद में यहाँ हम सबके सब काम खराब कर दिया भाई। पलट दिया भाई, पलरा तो हमरे हाथ में यहाँ है, जब मर्जी तब पलट दी। जैसे कहा थे खदेरू भाई, हाँ। कि बैटरी उटरी सब चार्ज करा लिया। अच्छा, अच्छा। तो ना होए लाई बजवा तोहरे में बजाए दी हो। हमरे क्या का उठाना है बाबू? का उठाना है? काहे भौजाई पेट से ना आई ही? पेट से ही, लेकिन अबहीं समय है 3 महीना का, जान लियो। अरे यार, 3 महीना का समय है तो हम तुमसे रुपया मांगे जाइत है? नहीं, रुपया तो नहीं मांगत हो बाबू, हम कहाँ कहा कि रुपया मांगत हो? तो आज आइत है भैया, लेके चला आई संझा के आदमी का बटोर के, आज बजाए देबे, जब हो जाई, जहिया होए वह दिन बजाए, छट्ठी के बजाए, बरही के बजाए, और कहबो एक आध महीना के हो जाए लड़का, फिर आए बजाए देब। अरे बाबू, अबहीं ना आवश्यकता है, तू परेशान ना हो, वोट हम तोही दियब, तू परेशान तनको ना हो। हाँ। हाँ। और जैसे लड़कवा के वोटवा? लड़कवा के वोटवा अबहीं का यार, अबहीं ओकर वोट थोड़ी बन जाई तुरंत। अरे यार, अबहीं ना बन जाई, लेकिन हमरे कहे के मतलब होए के बाद में यहाँ तो होई। अब बाबू जैसा छकाए तोही लिहो है। हाँ। तो वो के वोट तोही मिली। तब ठीक है, दिक्कत ना। हाँ, तो परेशान ना हो। और तोरे हित व्यवहार कोई खिया बजावे खोई। अरे यार, मुर्गी अंडा दे दी तो बाबूलाल बजाए दे हैं यार। तब बाबू, अब क्या कहे, मतलब, छोट छोट बात ही पे यहाँ जब खड़ा रहा करी ना, हाँ। तब आदमी वही तरफ से ऑटोमेटिक हो जाई। हाँ, तो एक चीज का जान लियो, मरनी गिरनी पैदा भय चाहे जवन, कहना है कि अगर मुर्गी अंडा दे दे कोई घरे, अगर वह चाहेन कि बाबूलाल हमरे यहाँ नाच गाए दिए, तो बाबूलाल हाजिर। अच्छा बाबू, जय राम। जय राम। ठीक, परेशान ना हो, ठीक। भौजाई। हाँ भैया। देखो, हम तुका बतावे ई आयन ना, हाँ। कि आज से आपन कोनो दूसर आदमी हेर लियो और प्रचार प्रसार करवाए हम ना जाए पाई। अरे बाप रे, इतना बड़ा धोखा तू दइ दिहो खदेरू। धोखा का दइ दिहन भौजाई? तोहरे साथे हम काहे मतलब बियाह शादी नाय करे के वादा किहे रहेन कि तोका हम धोखा दइ दिहन? मने तू पहले हम्मे बतायो कि तू लड़ो और तोहरे पीछे हम सपोर्ट करब। अब बताई दो हमरे घरे कौन आदमी है जो सपोर्ट करी? तो हम सपोर्ट करे तो करबे करब, लेकिन काहे मतलब तू चुहिट हिउ भाई, पैसा नाय खर्चा करत हिउ। तू कब पैसा मांगे और हम नाय दिहन? वालियो, अबे कलिया कहत रहन कि जाई थे ससुरार, तनी भर भौजाई कुछ पैसा दइ दियो, तब तू कही कि भाई बैंक से निकाल के लइबे नाय किहन। हाँ, तो भैया पैसा नाय रहा घरे तो तुमका कौन मेर दइ दी? अबहियो नाय बाय पैसा, ठीक है, लेकिन तुमका पैसा का उ है तो हम तोहरे मोबाइल पे मारे दी था 50,000। तू पैसा खर्चा करो, कोनो दिक्कत ना है, लेकिन हमें जीते का है, मने हमार पट्टीदरवा हमार मजा ले ली कि नहीं? अटीदरवा पट्टीदरवा मजा लेबे करी जब पैसा ना खर्चा करबो। आजकल का इलेक्शन जौन है, मुँह से ना, पैसा से जीता जात है, पैसा से। तू लाओ अपन मोबाइल दियो, स्कैनर दियो, हम तुरंत पैसा करी था, 50,000 रुपया करी था। खाता में हमरे पैसा है, ठीक है? तो पैसा है तो पैसा हियाँ दियो, तब तोहरे साथे चल पाए, नहीं तो फलाने इतना सत्यार ना कि घर कुरिया छोड़ के तोहरे साथे चला करिहैं। लियो, देख लियो, होई गए। हाँ, होई तो गा। अब एम्मे में से जनता में पैसा तो खर्चा करो, एकदम धुआंधार से पैसा खर्चा करो, ठीक है? जनता में तो करबे करब, वही में यहाँ अपनो खर्चा चलाए पाती भैया, हिसाब ना लिया जा कि कहाँ दियो, कहाँ अरे भगवान कहो कि हम हिसाब लियब तुमसे, ठीक है? ना लियब हिसाब। हाँ, चलो ठीक है। हाँ, और जाओ, हमरे तरफ से रहे का तू, कमने। हाँ, तो हाथ मिलाओ ई बात पर। ऐसन बात कब्बो ना कहो आप। नहीं भाई, हम तोहरे तरफ से हन। हाँ, तो ठीक है। बाबूलाल माने का, वो इलेक्शन हारा है, उन नए सार के यहाँ केउ जिताए उताए ना पाई। मने बताओ, मेहरारू होई के इतना मेहनत करे ही, मने हम ना जितेबो तब? वाह लियो, बताओ, मने तू अकेले मेहनत किहा हियो? अरे नाहीं, मने तू चलो। खदियारू नौवा ना आवा बिचवा में यहाँ अम्मा। आवा, आवा, तू हंसत हवा। हाँ, तो ठीक है भाई, आवे चाहे बीच में। हाँ, ठीक है। डब्बा गिर गा है, कैसे निकारी, निकरते नहीं है का? काकी। का है भैया? का होत है? कुछ नाहीं होत है, डब्बा गिर गा है, निकारत रहे। अच्छा, चलो ठीक है, अब तहार डब्बा हम निकारे दी था। ये बताओ, बहुत जने पुपुही मचाए हैं वोटे खरती। तब भैया? लेकिन तुमसे राय हम ई लिए आए हैं कि वोट केका दिया जाए। तू केका देबो? अब जैसे अपने गांव में यह दुई प्रत्याशी खड़ा है, एक खुशबू और एक बाबूलाल। हाँ, दुई जने तो खड़ा और है। वही पुरवा से ना तो नरदाहे खड़ा है, नरचाहे खड़ा है, खुकुंडी खड़ा है। तो केका दिया जाए वोट? अपने गांव में यहाँ दियो भाई, हम तो कहते कि बाहरी वोट दिए से अच्छा है कि प्रधानी अपने गांव में आई जाई, तो अपने गांव के बहुत बड़ा विकास होइ जाई, नाली, नरदहा, रोड, हर एक चीज के सब व्यवस्था होइ जाई। तहार का विचार है, तू केका देबो? अब तू आपन बताओ काकी। हम तो कहित हैं दोनों जने खाली नाचत कूदत हैं। हाँ। और नरचाहे 1000 रुपया घर घर बांटत हैं, जे पैसा बांटत है, जेका वोट दिया जाए। अच्छा, जे पैसा दी उन्हीं को वोट मिली? तब का भैया, नाचे गाए वोट मिलत है, हमें कौन नफा है हमार सबका? बतिया तोहरो काकी सही है, जमाना गवा बदल। तब भैया? तो एक काम करो काकी, तू वोट दियो खुशबू का। हाँ, उनके तरफ से हम पैसा तुहका दिया, पैसा तू कमी रखबे ना किहो, ठीक? ठीक है भैया। हम कहे सुने ही ना। हाँ, तू परेशान न हो। हेलो, हेलो। ई 500 रुपया? अरे भाई, तो खर्चा पानी दीत है। ई 500 रुपया 5000 में बदल जाई, तू परेशान ना हो। ठीक है भैया, तो गउँवा के विकास होइ जाई? गउँवा के विकास तो होबे करी, वो तो बाद के बात है। लेकिन आपन विकास पहिले सोचो भाई, इलेक्शन भर कमाए के धई लियो, और इलेक्शन के बाद में यहाँ केउ पुछार ना है कि तोहरे घरे नून रोटी है कि ना है। तब सही बतिया तो कहा वही हम कही थे कि अबही बाँटत है, कमाओ, नरदा है, ये उन्हों से पैसा लियो। हाँ, हाँ। लास्ट में यहाँ वोट तुमका केका दिए के है, जे सबसे ज्यादा रुपया दी उन्हें दिए के है। ठीक, ठीक, ठीक। और खुशबू ऐसे पानी घत रुपया बहावत ही। ठीक है भैया, तब उनका आदमी तो सऊदी दुबई कमात है, पैसा कमी ना आए है। हाँ, हाँ। अच्छा, चलिए थे काकी, नमस्ते। नमस्ते। ए भौजाई। फिर आ गयो तू? मने ई बताओ, आइ गन तो तोहरे लिए भारू हन। का हो, बताओ। कहती रहन ना कि जैसे देखो, हमहू तुहू होई घरे। तो? ठीक है, अब पटीदार माने घरे के जान लो भाई। हाँ, हाँ, आगे बोलो। तो हम कहत रहन जैसे 6 लाख रुपया हमरे खतम है। और ले ले तू 2.5 लाख रुपया, बैठ जाती। मने तू कैसे सोच लियो कि हम पैसा ले लेबो, बैठ जाब? मने हम इतना प्रचार प्रसार करे ही, अगर बैठ जाब तो हमार बेइज्जती न होई? कवन बेइज्जती हुई? जैसे कोई अगर कहा कि काहे बैठ गए, तो कह दो, "हमार देवर रहे भाई, और घरे के हमरे होई तो हमरे आपसे हम लड़बे।" तो कितना देबो? 2.5 लाख रुपया दे दियो। तो ठीक है, दियो। तो मोबाइल पे मार दी? मोबाइल पे मार जाए, कैश लाए हो तो लोग कैश लाओ। ना, कैश ना लाने। तो मोबाइल पे मारो। बिल्कुल मार दे मोबाइल पर। ले स्कैनर। ये देखो, ये 1 लाख, 1 लाख हो गया, देखो। हाँ, हाँ। ठीक है। एक और। हाँ, 2 लाख है ये। या लियो, 50,000। हाँ, ठीक, होइ गए 2.5 लाख। हो गए 2.5 लाख ना? हाँ। हाँ, तो अब दिक्कत तो ना है? अब एक काम करो, हाँ। यहाँ से निकरो और प्रधानी हम लड़ब। ये कौन बात हुआ? इतना हमरे पैसा है ना कि तुमका दिखाई देब अपन पावर, ऐसे पानी नाईं बही और हम जीतब, नहीं तो तो रुपया हमार दियो वापस। रुपया दे? हाँ। तू हमरे घरा में धड़धड़ान चला आयो है, गउँवा वालन को गोहराई। का गोहराई? ना, 376 में फंसाए दिहन ना, वही दिन से हमरो नाम नहीं। ये तो धोखा। गाँव वाले। अरे चुप रहा तू। गाँव वाले या देखो, अरे चुप रहा। हमरे घर में हलिया है। चिल्लाई दियो, नहीं चुपचाप से चला जाओ यहाँ से। रुपया हमार गवा। गवा? का कर रुपया ला रहू दिए? धोखा। जनता म बाँटब। जनता म बटबो? तब? धोखा, हम जनता क बताए। का बतइबो? ठीक है। जौन बताओ खोई, जौन बताए लियो, हमरे इतना क्षमता है कि तुमका हम खरीद सकित है। मर्द दुबई कमात है तो भौकाल दिखाई लियो, ठीक है? हाँ, हाँ, जाओ। हाँ, हार जाब तो बाबूलाल फिर बैंड बाजा बजइहैं, फिर कमइहैं रुपया, परेशान ना हो। जिंदगी भर इहे करबो, एकरे अलावा कुछ ना कर पइबो, ठीक है? यहाँ हमसे पंगा लियत है। गजब फंसाइस बाबू, बाज गए। बाबूलाल भाई। हाँ खदेरू भाई, का है? प्रचार प्रसार चलत है जोरों शोरों से। प्रचार प्रसार का चलत है भैया? का हुइगा हो? हम्मे लागत है खदेरू भाई बैठ जाए परिया। मने ई काहे? चला गए ना हम अपने पटीदरनिया खिया बाबू। अच्छा। कि बैठ जाओ। तब? तो कहिन कि बैठ जाब तो का मिली बाबू? हम कहिन कि हमरे लगे 6 लाख रुपया है, 2.5 लाख तोका दे देबे। कहिन बैठ गए जान लो। अच्छा। 2.5 लाख ट्रांसफर करवा लिस बाबू। अब यार फिर से हमें धमकी दिस कि तोहरे ऊपर 76 लगवाए देबी, करवाए देबू, करवाए देबू, हल्ला करबे, तू पर्चा ना दाखिला कर पेबो। 2.5 लाख चला गवा बाबू। चला गया 2.5 लाख? 2.5 लाख चला गया, पैसा बचा ना है। तो हम तो कहित कि बैठ जाई ना। अब लगन भर सीजन में यहाँ जब बैंड बाजा उजा बजाए बाबू और रुपया पैसा कुछ हो जाए तो फिर अगले चक्कर लड़ब। दिमाग नाय काम करत है तहार यार, ई छोट मोट बात होत रहत है राजनीति में यहाँ, ठीक है? हम्मे ई बताओ खदेरू भाई। हाँ। मान लियो गउँवा भरे में नाचित है। अच्छा। पूरे इलाकवा में नाचित है, तो नाचे वोट दे दे हैं हो। वाह लियो, और जौन रुपयवा हम्मे दिए तो बांटे के यहाँ का हम बांटित नाई है, 1 लाख रुपया तो बांट भएन हम। तब 1 लाख बांट भयो भैया। हाँ। और 6 लाख रहा हमरे लगा, 2.5 लाख रुपया वो ले लिहन, 40-50 हजार हमहू बांटे हन 1 लाख, अब रुपया बचा ना है, तब वोट कहाँ से मिली भाई? अरे हम कहा बाबू कि कुछ पावे के लिए कुछ खोवे के पड़त है। अब का खोई बाबू, किडनी फेफड़ा बेच दी? सपनों के घर, सपनों के घर खोई दो बाबू। रही प्रधनिया, हाँ। तो बहुत घर बनवाए लेबो, घर बेच दियो आपन। घर बेच दी? हाँ। और कहूँ हार गए तब यार? हारबो कहाँ से यार, इतना मेहनत किहा हन। हाँ। अबही तो ऐसे दूरे से ना प्रणाम करत हो। जब बेचे रहबो, हाँ। तब तुमका यह रही कि हमें प्रधनिया हर हाल में जीते क है। हाँ। तो ऐसे नकुनवा उकुनवा ऐसे रगड़बो, ठीक है, तब प्रधनिया ऑटोमेटिक जीत जाबो बाबू। सही बात कहो भाई। हाँ। तो हम तो कहित है ना, या देखो चश्मा उश्मा वही पाए निकाल लेन बाबू, फैशन खत्म कर दिया ना। तो फैशन खत्म करो, अब यही में ना है, पैंट शर्ट ना झार के चलो। हाँ। लुंगी पहिरो, और ना हुए तो फटहा बनियान पहिरो। तो बनिया तो रख्या ना हो या पहिने का फाड़ ली। है का फाड़ लियो, आदमी का ई लागे कि बहुत गरीब आदमी है, गरीब है। और तो गरीबन के मदद करी जरूर। हाँ बिल्कुल। और तहमद हम तो कहते नवा ना खरीदी ना, हमरे बाबा जब मरे रहा तो उनका एक ठो तहमद रहा, 3 दिन पहिने रहे बाबू, तो बचा है वैसे अरगनिया पे जब से टांगे। तब वही ले लो, पुरान लागत हुई वो। पुरान लागत है कि एकदम सड़ा गला है वो। हम तो कहते कि अचानक में कहूँ बैठ जाए तो पीछे से फाट जाए चारों दिन। तो देख सुन के बैठो। और बाकी भाई प्रधानी तुमका लड़े के बैठे के ना है, नहीं बेइज्जती हो जाई। अब कह दे हो ना खदेरू भाई, हाँ। तो लड़ जाबे, लेकिन एक काम करो, कहूँ ग्राहक हेरो। अब ग्राहक का हेरी मर्दे, अब हम्मे देखो भाई, छोट मुँह बड़ी बात तो करे के नाई है। हाँ। असल में यहाँ जैसे दूसरे के यहाँ देबो, हाँ। तो वैसे हमही के यहाँ दे दो, कहूँ हम जमीन हेरत रहे तो ना हुए घरे ले ली। रुपया है तोहरे? रुपया तो है ये बाबू, अब जैसे राजनीति हमें करे के नाई है, हाँ। तो रुपया का करब रख के, अपन घरे कुरिया में यहाँ रहन सहन के व्यवस्था होइ जाए। तो ये बताओ, कई रुपया दे देबो हमरे घरा का? अब तोहरे घरा का यार, जैसे कुल मिलाए के 2-3 बिस्सा में बना है। 3 बिस्सा में है, जौने में है 2 बिस्सा खपड़वा है, और अगवा जौन कुरीबा रखियन बाबू ना। दे दे बाबू, दे दे, अब 3 लाख रुपया ले लो और का। ना, यस ना है बाबू, ठीक है। अरे मोट मोट धन ना, इतना मोट मोट अगरवा लगाए हन बाबू खपड़वा मा। उ जमाना बदल गवा बाबू, अन्ना धन्ना कामे ना आया उसे। चलो तहार बात है तो 20,000 और ज्यादा दे दे, 3,20,000 तुमका दे दे। अब बाबू हाथ जोड़ी थे, इससे ज्यादा न दे पाए, समझ में आवे तो हाँ भरो, और नहीं बेच लियो बाबू केहू दूसरे खातिर। लेकिन एक बात समझ जाओ बाबूलाल, हाँ। अगर दूसरे घर दे दियो, हाँ। तब वोट मंगावे खदियरू तोहरे साथे ना जइहैं। ना, दूसरे के ना दियब। हमरे कहे के मतलब है कि जैसे मोट मोट धन्ना लाग है बाबू, ठीक है, तो सेखुआ पूरा हुआ, ओरिजिनल सेखुआ भाई, ऐसे चीरे लागो, मशीन जवाब दे दी। ठीक है? लागत है तू बेच ना पइबो। बेच दे बाबू। तब 3,20,000 दिए बाबू, अगर दियो तो हाथ मिलाओ। तो सुनो, तू 3,20,000 हमें दे दियो, लेकिन बाबू जौन अगवा कुरीवा ना है, वह कुरीवा हमें वतन दे दियो। अरे सिकार तान लियो आपन, हाँ। ठीक है, तब तक बनाओ खाओ, हाँ। और जब जीत जाबो, प्रधान हुई जाबो, हाँ। तब कहाँ दिक्कत है हो? तब बंगला खरीदो, बंगला, परेशान बंगला खरीदब, ओकरे बाद में हाँ, जैसे बैंड बजवा जो अपन टांग सकित है ना वहाँ। टांग लियो, टांग लियो, उतना मदद कइ देब तोहार। अच्छा बाबू, हाँ? ठीक, ठीक, प्रधानी अब लड़ जाब यार, दिक्कत ना है। अब जीत जाब, खदरुआ हमें दिमाग बता दिए सब, कौनो दिक्कत ना है। अब जीत जाब, घर फिर से खरीदब यार, कौनो दिक्कत ना है। भौजाई, देखो, भगायो ना भाई, तई हम बात करे के लिए आए हैं ना, अपने मुहारा से हमें भगा दियो और ना उल्टा सीधा कौनो काम करे हम। ठीक है भैया, बताओ। कहा ते रहे, बहुत मेहनत की है ना इलेक्शन में, लेकिन हार गए भाई, और तुहूँ हार गए। तुहसे कहे ना वही लागे कि बैठ जा, लेकिन ना बैठी। का बताई भैया, उहे तो टेंशन हमरहू बाटे कि मने ना तू ही जीते ना हम ही जीते, इतना मेहनत करें, इतना रुपया पैसा खर्चा भय, सबका बताई। कैसे जीतबो भाई, जवन आदमी हमें चिन्हत जानत है, उन्हें तुहें चिन्हत जानत है। बात तो उहे है। और सबसे मेन बात एक चीज नाहीं जान पाए। का? बर्बाद कर दिए सब में खदरुआ। खदरुआ? हाँ। तो वह तो हमहू बर्बाद करिस है, वही कहे पे हम प्रधानी लड़े रहे, इतना रुपया पैसा दिहन है मने। खदरुआ का? तब का? अरे वो तो हमसे लिहा रहा, हमार घर लिखाए लिहिस भाई, उतना रुपया तो हम ही दिहा रहन जितना वो हमरे घर हमें दिहिस रहा। बांटे खरती दिहा रहन कि 3 लाख रुपया ले भैया, तब बांट पूरे मौजा भरे में। हाँ। अब बताओ, 3,20,000 दे के हमार घर लिखाए लिहिस। और हम 5 लाख रुपया दिहन है उन्हें भैया कि मौजा में बांटो, जीते के है। और तू का मेन बात नाहीं पता चला हुई? हमें कुल बतिया नहीं पता चला। बताओ, नरदाहे के लंग से वो वोट मंगाइस ही भाई, पूरा गांव गढ़ी कहत है कि वह हमसे कहीं ना पैसा दे के कि नरदाहे को वोट दिहो। अरे ये हमार मैया हो, यानी कि ये दलाल करे। अब दलाल है वो भाई, हमें मिटाए देस। देखो भौजाई, अब का बताई। अब ई कुल छोड़ो भैया राजनीतिक। हाँ। तुहू जाओ अपन काम धंधा देखो, आज के बाद प्रधानी ना लड़ो, और हमहू नाहीं लड़ब। तब ना लड़ो। प्रधानी सरधानी में कुछ नाहीं रखा भैया। कुछ ना है भैया, कहूँ अब जान पाएन कि ना जान पाएन? जाने मने सब हल्ला है तो वो ना जान पइहैं। तो बोले तो बोलत तो बहुत रहेन, लेकिन अब का करी? तो एक काम करो भौजाई ना, प्रधानी सरधानी ना लड़ो, और हम हो भाई आपन वह बैंड बाजा उठाए, टेपो बजाए, आपन जिंदगी कौनो मेर गुजारा करब। बरसों से बजाए बजाए इतना रुपया बटोरे ना, हम सार चढ़ाए देस कि प्रधानी लड़ जाओ। चलो, टेंशन ना लियो, बजाओ फिर आपन काम। तोरे पास हुनर है ना? हुनर है भौजाई, देखो तोहरे यहाँ कुछ ठनी तो बिंदास हमें बतायो, बाजा हम बजाई फ्री में, 1 रुपया ना लियब। देखो हमरे पटीदार होई और सार हमन का लड़ाई का अपना मजा काटत, रुपया मांगेन तो जान तो का कहत है, कहत है कि हम जाके तोहरे ऊपर FIR कह देबे कि ये रुपया हमसे मांगत है, वो इलेक्शन में रुपया बांटे रहे, वो वोट खरीदत रहे। वह बतिया तो हमहू से कहत हैं, बात करेन, हम कहेन, "अरे, कुछ पैसा लौटाई दियो।" हाँ। तो कहत है, "कुछ नहीं लौट पाई।" और देखत हो अपना घर द्वार सब, और जाने नहीं है, हाँ। 2 बीघा खेत लिखाई लिहिस है। अब लिखेबे करिहैं, हम तो भूमिहीन कह गए भाई, ना हमरे एको बिस्सा रहे के बचा है और ना लहसुन गाड़े के जमीन पहले रहा। का कही भैया, जाओ, अच्छा टेंशन न लियो, खाओ पियो, हाँ। और बाकी अब आपन काम देखो, हाँ। और प्रधानी सरधानी न लड़े। ना लड़बे तो खरिहनवा में हम तो कहते कुरिया बनाई ली, वही रह जाई। रहा भैया, अब का करी? हाँ, ना, ई हुआ कि भाई अबे पटीदारे भरन का खरिहान बटा ना है, तब तू काहे रहे लागे? ना, नहीं रहा, कोनो दिक्कत ना है। तब ठीक है भौजी। ठीक है, जाओ चाय वाय लियो, हाँ? ठीक है, ठीक। ठीक है।